एक तो हमार घर तो बनिन जात है, अपने कइती कम, जेठनियो कइती ज्यादा बनवा लेत ही हम। अरे बनवाई लेब, उन तो परदेस में हैं, हमार का कइन पइहें, कुछ ना कर पइहें। जब तक उन तो अइहें, तब तक हमार बन के पूरा तैयार होइ जाए। आ तैयार होए के बाद केहू कुछ, आज तक केहू कुछ कह पावत है? केहू कुछ ना कह पाए, जाई रहे हैं जब बड़ी बनी है, परदेस करती ना के आराम से। का बनावत है? कहाँ का बनवावत ही? तोका देखात ओखात नहीं का? का भा? घर ओर तो सुनत ही बनवावत ये है। मतलब तू सुन, तोका देखी देखा ना जाते, जब बनवाए लागे ना तो सुनत ही। ई ना कहा तू अच्छा भा बनवाए लेती है। हाँ, अच्छा तो भवे भा बनवाए, लेकिन का कहती, तू अपने में नहीं बनो, उनको भी हिस्से में बनवावत ये है। अब परदेस करत ही है ना, तो काहे ना बनवाए ली? कहे तो पैसे दे दो, अब तोहरो कइती बनवा दी, तो ना दिन तो हम पूरा में बनवा लेत ही, उनहु कइती, अपनो कइती। उनहु कइती अपना, आ सुने तो कि का कहती 50,000 रुपये देनी। कहाँ दीन? एको रुपये ना दीन ही। अपने कइती बनवा दे, उनहु कइती बनवा लेत ही, अब जाए, बनाए बाद के कुछ कह ना सकते, ठीक है? हाँ, ये तो है ही है, जब जे बने अब मतलब बनाई तो तोके देखी देखा ना जात ना तोहरे। अरे, ओमे हम काव कहत, इहे कहत है कि भले बनवा ले या, लेकिन का कहत, उनहु के बनवात, हम जानी उनहु के बनवाए या। उनहु ना बनवा, जैसे अपन बनवावत ही हम, ठीक है? जात ही हम। चला ठीक है, अभी बनवाए, और चलते ही हम फोन करके बता दे कि तोहरे कहीं बनवाए। चलते ही फोन लगाए के बताए दे। हेलो। हाँ, अम्मा। हाँ, बैठी है हुआँ। आज जात रहे हैं तो देखे का कहत घर बनवावत हैं। के बनवावत है? आए तोहार देवरान। घर बनवावत हैं? हाँ, बनवावत हैं, अपनी कइती छोड़े यहाँ बरुक, आ तोहार पूरा लइके बनवत हैं। कैसे उनके इतनी बड़ी हिम्मत कि हमरे में बनवाई है? हाँ, तो बैठी रहा तू, परदेस करा खूब। अरे तो का करी, हम आजे पूरा हपड़ लेती है, अगर जे जौन चीज बने ले तो ओका हटा नहीं आ सकते। आजे हम प्लेन के टिकट बुक करते, आजे हम पहुंचत ही, पूछत रहे हैं तो भाई जब गटई का करी, हम बनवत है, आ हम देखे, हम बोले ना कुछ। हम देखे वो अपन छोड़े आ, तोहरे कहीं पूरा लइके काहे का तोहार हक नाहीं है का बोले कि तू बोल नाहीं पाऊ, ओकरे के ओका छोड़ द्या? अब हम का बोलिए, अपन देवरान जेठानी है, वो अपन आवा, अपन समझा, हमरे लिए सब जनी बराबर ही है। अब आज आई थी झोंटी उचार उचार न मारे इनका गिरा गिरा, जौन ज्यादा बौरानी है ना। चला ठीक है, जो ना बताऊ जी कि जो ना अम्मा फोन करे रही। नाही तोहका ना बताऊ, हम कह देब, हमका पता चली ही। हाँ, चला ठीक है, हाँ। हाँ, रख। का बा अम्मा, कैसी फोन बतलात रहू? कुछ नाही, उ तो बहिनी के हमरे फोन आ रहा। हाँ, उ तो हम सुनते रहे, कितना बहिन के दाग दू ना। अब हम का दाग दे? तोहरे पेटे पानी ना पचता है। मनई सोचत हन बनवाए लेता, ठीक बनवावत है। तो कह दे तू, और भैया पैसा वैसा दे दे, तोहरे कइती बनवावत या बनवाए ले। तो ओका कहत या, हाँ, चली आवा, न तोहरे के सब हड़प लेत है। हम तो हर सबके बात ना खोले रहे, हम काहे बिना बताई केहू को? तो हम जानते हैं तू कितनी बात। आवा तो देखी का उखाड़ लेती, न मऊ देख ली थी। हाँ, तो जा तू दू जनी करा, हम का जनी, हम उनसे कौनो चीज, हमसे न बात न चीत होती है, हम तो अंते ही फोन बतलात रहे। हाँ, तो कहत तो वही, तो हम जानते तू कितना अंते में बतलाती है। हाँ, का हम ना कुछ कहे होई, अपन तो कहूँ से सुने हुए नहीं, हम ना बताए कुछ। क्यों हम फोने नहीं करते घरे। तू वह बताए के हुआ और चला आवत यहाँ है ना, देख ली थी का कह रही थी। अब हम जनबो ना करी तो आवत यहाँ कि नहीं। तू तो चुपे रहा कर, तबे ठीक रहा है। हाँ। ए, देखा सुनत। कहाँ गए रे तै? निकर तो वास्ता हम मुड़ी दे के पोड़िन दी। करे? निकारत ना आया हा? का बात चिल्लात है? भाई के फोड़ देबे मुड़ी उड़ी ना, सब छितराइन जाता है। कौन कैसे कमरे के बनावे का? का बात ना कर जाती है? ईंटा उटा कहाँ लेके आ? रुक जा, हम आवत ही ना बढ़िया। पहले बता तोका कौन कहे से ना बनवावे का? हमरे जगह पे काहे बनवाए है? ई बता तोका बताइस कि तू गऊ देखू तो हम जगह बनाए ही। बता ना, आज मुड़ी ही फोड़ डालता है। काहे ते बनवाए है हमरे? ते अपने बनवाए होते। हाँ, तो तू का करे परदेस करत रहू, हम बनवाए, हम परदेस करी चाहे जहाँ रही चाहे जहाँ, तोसे तो का मतलब है? तू अपने में करा। काहे खातिर हम ना रुक, हम बनवाए लीन। बढ़िया है, रुक जा। हाँ, रुकी, यही का भागत है, का अब आए? बोलबू, बोलबू अब? ज्यादा गुंडई ना दिखाऊ, हमरे में बनवाए हा, हमहीं से लड़त या। जा परदेस कर तू ना, अब की जाब की पूरा बनवाए लेब। प्रधान के लिए अब तोका छटवा देब हम। तो प्रधान जा तेल ला दे। बता देते हैं। का भा, का भा? इनके मूड़ी से धो के पूछ दे, का चली गई, भा? हम बताइए, मार देबे। काहे बिना? काहे बिना ही होता है? कहा दे, पूरा हमरे, हमसे केउ बताइस, पूरा देख आए, देखे पूरा। तोसे केउ का बताइस? नहीं बताए होइहैं। अम्मा हमसे का बताई हैं? हाँ, वो तो हम जानते हैं कितना ना बताए हैं। हम कुछ ना केउ को बताए। सारा धरा नहीं के रहा था हमेशा। हम कुछ ना केउ करे ही। हम ना आग लगाई केउ को। तू तो चाहत ही है कि देवरान जेठान कबो एक ना होए। हाँ। पहले बता ते हमरे में बनवाए का, अबहीं जेसीबी लाके सब तहार तोड़वा गिरवाई। तो हिम्मत है तोड़ा गिरावा तू। हाँ, जा, अबहीं गिरवावा। बतावा, इतनी बड़ी इनकी हिम्मत कि हम हुआ, हमरे सब बनवाए ले। अरे तो जौन छुटी है तो तू बनाई ले, लड़त काहे के हाथ? काहे छुटी है? तो काहे के लड़त है? अबहीं हम जाते हैं जेसीबी लेके। तो जौन जेकर बन जात है, वो ठीक है। लड़ा जी जात जा। हाँ, अब जौन बन जात है।